अरे रे रुका, अरे रंजीत भाई। अरे यार कमलेश भाई, कहाँ ही? कहाँ ही घूमत? अरे बड़े दिन बाद देखा ना, कहाँ ही हड़बड़ान भगावत है यार? गुरु गए रहे हम ससुरारी भाई। ससुरारी गए रहे? हाँ यार, जौने गाँव अरे यार, तू ससुरारी क्या? ससुरारी गए रहे यार, हम घरे नहीं पाए। का बात किहा यार? बहुत दिन होइ गया रहा यार। तू अपन ससुराल हेराई गया, भुलाई गया? गए यार, एकी सारे मार खड़ंजा बनाइ दे हैं, वो कहती देवाल, वो कहती हाता, ये कहती झाकर बांध दे हैं, कटिया बांध दे, गौना भरे में घूमत घूमत हैरान होइए। संझा होए वाला है। तो हम कहे चली यार घरे, नहीं तो मैं सारे चोर चोर के मार के अरे मार के तो ओलार देते, आज के बहुत चोरी होती है। हाँ। आओ का मार को, तो मतलब ससुरारी हेरे नहीं पाया? पाए नहीं भाई, घरे नहीं पाए, चला तो ससुरारी हेराई गए, मेहररुआ? हाँ, ससुरारी में? मेहररुआ हुई यार। अरे दादा, पूरा लखत होए था बेचारी। अरे यार, लखत है तब का करी, सारा दिन हेरे यार। अरे दादा रे। होई। पाए नहीं घर भाई। अच्छा, और बताओ यार, बड़े दिन बाद तो मिला है यार भाई यार, छोट के रहे, इतना बड़े तो मजा आवत रही थे, वही चलत रहे उठैया। हाँ यार। नदिया किनारे। नदिया किनारे। सरपताही में, हाँ, हाँ, हाँ। तो और बतावा, तो यार बड़े दिन बाद मिला, कहा था यार रंजीत भाई, कहाँ ये हड़बड़ान भागा जात है यार? यार बाबा। अरे यार, तई खड़ी कर यार, बतिया लीन जा यार, 2 मिनट यार। बड़े दिन बाद मिला है यार। बड़े दिन बाद मिला है यार भाई। तो तोहार घर यहीं है का यार? हाँ यार, हमार घर इसी ना है, पिछोरवा पछुतरवा में ही यार। अरे यार। बस घूमत हम चलावत रहे, हमका का पता यार, रंजीत भाई हमका मिल गए यार। इतना दूरी आए, अब हेरा तेरा कभी पहुँचे नहीं है। हाँ। और तू मिल गया यार, हमका बड़ी खुशी होती है, अंधेर होए वाला है। हाँ यार, अंधेर होए वाला है यार, सही यार। सोचा था कि हम कैसे जाई, निकलिए नहीं कौनो। नहीं, हाँ यार, घरे जा नहीं, पता लागे करो चोर चोर के मार दइहैं तो का मतलब नहीं करी। जमाना बहुत खराब। जमाना बहुत खराब। और बतावा फिर तू तो यार छोट गया तो मजा आवत रही थी यार, जब जो ना चलत रहे वही पता में याद है ना, सरपतहिया में जब धड़काए रहे तुमने जने। अरे, तो मजा आई रही थी। एक कमरे की धान सुन ली। जब धनवा भरा रहा तो। हाँ यार, अरे यार, तू तो यार ताजी कइ दिहा आज यार, मिलके यार, हमका यार। लेकिन यार, हम तो बड़ा होइए ना, पहले रहे थे। अरे यार, पहले तो छोट छोट मजा आवत रही थी, अब ना मजा आवत है। पहले के जमाना जाए दिया यार, पहले जानता है। शादी ब्याह हो गया, तोरो शादी हो गई ना? हाँ यार, ढाई लड़कियाँ हैं यार। ढाई लड़कियाँ? और का यार? तबे नहीं यार, अरे, हमें ढाई लड़कियाँ हो गया यार, अरे मतलब दू ठी हो गया, फिर हाँ, नब्बे है। मतलब ढाई लड़कियाँ। हाँ, हाँ, चलो ठीक है। अरे भाई, अब तो दूसर बात यार, तब तो मजा आवत रही। पैसा वैसा चुरावे में बड़ी मजा आवत रही। अब तो यार सारे के हेरे के पड़ता है यार, 10 रुपया मिल जाए, बाबू के जेबा में रखी रहा ठन्निया ना, हाँ। तो निकाली अब भाग ली लेके, उहाँ आज जात रहे खरीद खरीद गुटको उटको खावा जात रहा ने। हाँ, हाँ। बाबू के जेबा चुरा चुरा आवत रहे ठन्नी, 1 रुपया जौन पाए चुराए ले भाई। तो लौंडो तोरे जेबा तोरो निकाल। अरे यार, जिन पूछा यार, मारत ही सब चूक जावत, एको रुपया ना बचे पावत यार, जिसे हम चुरावत है, कहा थे जोन करबे तोन तो सामने आए। हाँ, तो आवत आया। बाप के जेबा हम चुरावत रहे, आज हमार जो ना जेबा खुदे हमार बेटो चुरावत है यार। आज उन्हों सब चुरावत है। अरे, तो बाहर यार लौंडन के यार, हाँ। बतावा ले, इतना बड़ा बड़ा तो तेज है, जिन पूछा। हाँ। और का? तो हमारे तेज रहे, तो ना अरे, हमारे साथ बातें नहीं आ रही है यार। बात आ, बात बताओ रे, हम तू का का करते हैं, ये, वो याद आवत है तो बड़ा गजब के बात है। गजब के बात है। बचपना याद आवत है। बचपना याद आवत है, साहब वाले, बताओ, इतना धान बढ़ गया है, अगर पाए हो तो हमारा पत्थी नुकेल लेते हैं। लेकिन तब का यार, ये भी कूद के तब बताइए। ओ, अरे, क्योंकि यार, हर एक निकले के भागा करा रे। बताओ, जान जाते तो पत्थी नुकेल लेते। सही बतावा। हाँ, बोला। कहाँ रहत है यार? अरे, कहाँ रही थी, तो रही थे यार। तो बाहर हो रहा? बाहर कहाँ जाबा यार, मेरा जाई नहीं देते यार, यहीं तो रही थे। क्या बात है? आउ का यार? तो यार, बम्बई में रही। बम्बई में रहत है? हाँ। तब तो यार, तोहार तो भले यहाँ यार, तोहार तो चांदी चांदी यहाँ यार। पावत ही घरा। हाँ यार, तबे तो ससुररिये हेराई गए यार। दिन बाद लौटा ही, मेहरारू हियाँ है, हमारा अब मेहरारू लखत होई तब तो है। तो अब का करी, जो घरे नहीं पर करी का? हाँ, ये बात सही है। तो लखे तो फोन करिए, तो बता देब कि गुजरो जब फोन करते हैं, बताओ क्या, क्या हो, क्या हो, आप कहाँ पहुँची? ठीक है। देखे नहीं, जानी नहीं पावत हाँ, रास्ता। सही है। जब गए रहे यार, ना थी खड़ंजा फड़ंजा नहीं रहा। अच्छा, खड़ंजा नहीं रहा? ऐसे गाँव की ऐसे रास्ता रही मेड़। बीच ऐसे कौनो कैसे चला गए रहे यार, आदत से चल गया। अब एक ही साला रास्ता बन गया। हाँ, अब तो यहाँ देखा हाता हो गया है। हाता कुल साहब हाता घेरा लेता, जमाना बड़ा खराब बा। सब दुआर के रास्ता उस्ता कह देता है बंद, हम जानता है कि नहीं अब रास्ता उस्ता का तो बची। मोबाइल सोबाइल, साइकिल फाइकिल ले, केहू चोर हाँ भाई, चोर चोर के मार ओर के लेइए तो सब छोड़ छाड़ भाई जो ना। अब तू मिल गया यार, हमका बहुत खुशी है। अरे रंजीत भाई, तुमसे ज्यादा हमका खुशी है यार। बताओ ले, इतना बड़ के जब उहे मुलाकात भरी, बतावा ले जो ना। अब अगर ज्यादा लेट हो गया तो फिर रुक सकती। अरे तो कोनो दिक्कत नहीं ना यार, उ तो घर आटा यार, कोई दिक्कत नहीं ना यार। अबे चला जाओ, अबे मार 5:30, 6 बजे तक। हाँ हो, उ तो अबे तो जो ना कोनो दिक्कत नहीं ना। तो कहो रंजीत भाई, फिर उ जो मास्टरवा के मारा कर रहन स्कूल में, जो नहीं पढ़त रहे, नहीं आवत रहा, हमको तो मारे रहने, जो एक मिला रहा ना, रानी के बगलिया मारे रहे हैं, उ देखा चुका था। यार, हमका तो अभी तक नहीं देखा भाई, जब से आया। यार, मार खत्म होएगा तब। मार के होए, हम ना, ना, भाई, कैसा हाँ यार, भाई, मार खत्म होए यार। लेकिन मारे में बहुत मजा आ रही है। हाँ, साला बहुत मारते रहा यार। मरकहा रहा सारे, मतलब सब मरकहा, मरकहा कहत रहे सारे का। देखा तो तू लिखत रहा, तनी तोहार राती गड़बड़ा नहीं, बस ऐसे पकड़ा हाँ, बड़े छिंगनाए दे यार, यार, बहुत मारता यार, बहुत मारता है सारे यार। उनका हम तुम्हारे हैं ना, अरे, तो उनके नानी याद आ रहा है। चश्मा वश्मा टूट गया। हाँ, उनके नानी याद आई गई, हमरे तोरे मारे, उनको तेरा भुलाई गए। हाँ, उनका ऐसे जाबो करी। एक दोस्त आपन और रहे हैं। हाँ, वो महेंद्र भाई। महेंद्र भाई पता लगा सूरत में रहा थी यार। हाँ, रहू रहे तो मारे लागे तो रहू, रहू लतिया रहे। वो सूरत में रहा थी यार। हाँ। आ रहे न, मिला रहे, उनसे मुलाकात भई रही थी। पर महेंद्र भाई का दूसर बात यार, महेंद्र भाई का दूसर हो गई। पैसा कमा ले। हाँ, महेंद्र भाई अब कमाए लागे, हमरे खान नहीं ना। हमें तोरी नहीं। नहीं, अब हमें तो एक नहीं, नहीं ना। तू तो कमाए लागे, हम ही ने गपोड़ी रह गए गाँव में यार, जो ना। ऐसी बात नहीं ना यार, अब चला, चला तो तुम लिया चलिए उनका। अरे भाई, कुछ ना कुछ करे के परबे करे भैया, का हुआ यार, भैया बस हुआ, उनके आम तोड़ा, उनके जामुन तोड़ा। अरे यार, तू जनता नहीं, याद आ तोका जब तोड़ा कर रहा ना वो जो। अच्छा हुआ जो नहात रहे नदिया में। हाँ, नदी में नहाते जब वो जो बगलिया रहे, हाँ, हाँ, जो बगलिया रही ना, हाँ, बगलिया। हाँ, हाँ। तो बात अबे हमार वही हरकत चलत है। अबे तू वही करता। अबे का करी यार, तू काम धंधा ना ये कर। अरे यार, अभी तक थोड़ा बचपना वाली बात छोड़ा यार, अब तू जवान हो गया, बर्बाद हो गया। लड़किया बच्चा मेरा, ये करत रहा। अरे तो भाई काम नहीं ना तो आदमी का करी बताओ, भला का करी बताओ। हाँ, तो बात सही है, लेकिन यार अब कुछ करा यार। अब का करी थी, करी थी, अपन अल्लाह बल्ला कुछ कही जाई थे। हम तो छोड़ दी बात, अब अपन कमा धमा जाते यार, का करें? ठीक बा यार, तोहार भले यहाँ यार, तू तो अंगौछा अंगौछा ले यार, ससुरारी सारे घूमत आ यार भाई, घड़ी उड़ी लहाए यार भाई, जो ना। हाँ यार। अच्छा तो शाहिद? नहीं यार, का मिले वही यार, कुछ ना मिले यार। चला, तो बताओ, चली। हाँ यार, चला यार, तू ही दुकनिया पे उनके के यार, जो ना। बाद मिला का यार, हाँ। चाय पान हो गया ना यार। तो ही दुकनिया पे चला आवा, चली यार, तू कुछ खियाओ पियाओ तो मजा आवे फिर। ये कोई दुकान नहीं है, ये कोई। नहीं, ये के पिया, ये के पिया, जो कहे, जो कहे। यार, दूर हम तो ना, दूर ही है। चला फिर आओ, चली। चली यार। आओ, चली। आओ, चला फिर तो कर। तो ये साइकिल हम बैठ ली फिर। हाँ, हाँ, बैठ ले, बैठ ले। चला फिर, ले चला फिर जो ना, तू चलावा तो बैठी ना। चलाई। हाँ हो, हम बैठ के तो चलावा ना। मतलब बचपन वाला भाई। हाँ, तो हम बैठ के तो चलावा ना। तो हाँ यार, बचपन का हरकत गए नहीं। तो अबे वैसे हम ही नहीं, कहाँ पे ना वैसे। अरे यार, मिल गया तू यार। अरे यार, तू मिल गया यार, बड़े दिन बाद यार। चला फिर। चला। चला फिर, सिगरेट विगरेट पी लिया। हाँ, हो, चल।